एक मिला बा नतियवा, पता नाहीं कहाँ घूमत टहरत बाटइ हर, ओकर मारी हमार जिंदगी अउ खराब होइ जाता है हर। न कमाए के, न धमाए के, जौन चार पैसा घर में धरे रही तो उहउ लइ जाए, पी खाए के उड़ाए के लम्मा होइ जाए चोराए के। तब हम जरी पकाई ताले गाले से घास कोयर कइ के, न कहे गोरू बछरू देखी हर, कोयर डाल दे भैंसी से खिया के। हमरो जिंदगी बेकार बा, का कही हर, कैसे पार होए, कैसे न होए। तीन ठे लड़िका लइके हम हो हमार। हाँ? बतावला। गोरू खड़ा हन। बिट्टी रे, हाँ, मम्मी। तोर पापा? मम्मी रे, पापा कल नहाए धोए के, तेल लगाए के, पाउडर वाउडर, पता नहीं कहाँ निकल गए हैं। नदी गाड़ू के मारा हमार जान पागल होइ गया बाबा। हाँ, यही खिस न कोरे हमसे पैसा मांगे हर। कहीं पैसा दे तब उनका आज ऊ झापड़े झापड़ मारे तो नहु का जानी। घबरात काहे हैं भाई? देखा पहिले ले, एक जने नदी गाड़ू जिया उबिवाए हैं, तोहू जी उबिवाए दे हो हमार। एतना कोयर बतावा हर, जाए थे घाम में छोल के लेके आई थे, तोहू मारे है, हियाँ से छीट छाट ना आए हो। तोरे समझ में आवत है कुछ? भले एक पागल निकला रहे, तू तो का देख रहा खाए पी के, हर? आ? ला, ला खा। मारे हो छीट के धई देहे हो। तो से जीव बिवाई देहे हो। कुल छीट के धई देहे हैं हो। बतावा। ई सरवा कौन फोन कई देहे? अरे यार। हेलो, हाँ भाई। अरे यार भाई, का बताई यार, इतना हम मजबूर है यार भाई, ये समझ जा, हमरे पास एक पैसा ना है यार भाई। कहाँ चले के मन कहत है? अरे यार भाई, तोहे का बताई यार, हमरे पास इतना जान, हम मेहरारू के लगे डेरी के नाते नाही जात है यार, भाऊ बड़ी बवाल कई दे। और एक तो काम शाम का तो ना चलते, एक तो हमारा औरती हमरे ऊपर बहुत जलत भाई। कुछ एक काम करा, अगर तोहार विचारे कहत है दारू पिए के, तो आवा चला हेटे पे, ठीक? कहाँ गाड़िया लेके है तू? मेहरारू के बैग में मिल जाए पैसे कुछ। आए के बाद उ तोरत है यार घर में हमें। चला उ मार दे, चले ठीक, हम एक भाई वहीं रहा इंतजार करा, हम पैसे लेके आवत है, कहीं देखब मेहरारू धरे हो जरूर कतनो कतनो छुपाए पाए 150, हाँ? लेकिन ज्यादा का आशा ना 150। हाँ, हाँ, ठीक बे, ठीक बे। हाँ। हे भगवान, 150 मिल जाते, आज मजा आ जाते। ए, तो राजगीर रह जाए, हम अपने घर से पहले के लेके आते हैं ना, ले रहा। अरे यार, बैगिया कहाँ बाटे छी यार? नहीं, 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 ये यार धरे बा। यार। ये इतना गिर गई बात है। आज दारू और पिए भर के गेहूं पक गवा है। मम्मी, पापा बेचारे बैग में पैसे चुरावत रहे। ये मोरे माई, तब हम कही था हमार पैसवा का होई जात है। अब तब आवत खिसिया नपोर के निचवा दलेदरवा मांगत है, रछतवा भट्ठा धरवा। आज इनकर तो आज उ टंगरी तोरब, इनका का बताई है। आज इनका बहुत मार मार देब, आज बिना गोड़े हाथ। आज दारू पी भारी हो गई है बात। रुक, कहाँ? आ? का लग निकल आवत है? हम कुछ ना, खाली से घर में गा रहे हैं। ओइसे घर माइक माँ भगवान विद्या जी माइक माँ। ये माँ साहब तो हाथ दिया। माँ, माँ। जाए आदत जान ले, माँ, मार के, अरे, माँ। हाथ तोड़ के पीछे हम कुछ ना ले आए। ये बताओ। माँ, माँ विद्या जी भगवान कसम कुछ ना ले आए। कैसे? हमार पूरा बैग खाली कर दिया। चोराओ, पी खाए के दारू। आयो रे माँ। मस्त है। ये बताओ, कितना पैसा हमार रहा है? एको पैसा हम खाली मांग मांग के रही से, खाली घूमे मांग मांग के। ओए मत दिया मत। हाँ जी, मांग मांग। पैसे बताओ। मांग मांग दिए जी। के बात बता। आयो रे माँ। हम अकेले हम जा रहे थे खाली घूमे यार। तू अकेले घूमे गया है? हाँ? सुनत रहे। पहले देबा मैं तोड़। आयो रे माँ। ना ले कुछ, कुछ ना देख ले। अरे? ये होता है, कुछ ना ले। ई का हवै? यार, नरेगा में पैसे पा रहे ना, कि नहीं, काहे हमरे मेहरारू के दे दी वो। हाँ, इतना बताओ, हमार पैसा तू बताओ, ले जाता नरेगा में। नरेगा पैसा भट्ठा धरू, और पैसा का भाई? जो रोज रोज ले जाता। हाँ? जाबे पिए खाए? पिए खाए जाबे तो? हाँ? आज ऊपर न जाबे ना? जाबे? जाबे? आज बस जाबे ना? आयो रे माँ। घूर दे मोहना, चला, अब उठा।